मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। का रे कलुआ, देख तो, हम दारू शराब नाई पीथन, तब्बो हमरे मोबाइलिया में मैसेज आवत है। केस मैसेज आवत है बड़की अम्मा? ई बतावत है कि आपका पैक खत्म होने वाला है। ई काव कहत हो बड़की अम्मा? हियाँ देह भर सुलगा जात है, तुहें हँसी सूझत है? अरे बड़की अम्मा, उ दारू शराब वाला पैक नाई, तोहरे रिचार्ज वाला पैक खत्म होए वाला है। अच्छा, यह बात है। अच्छा, अच्छा, चलो, कौनो बात नाई। अच्छा, उ कुल छोड़, ई बताओ हमें, तो काहे ने आज पढ़े गए? गए रहन बड़की अम्मा। तो काहे चला आए? मास्टर साहब से एक ठो सवाल पूछन, उहे गड़बड़ाई गए। ई का उहे गड़बड़ाई गए? मास्टर साहब से पूछन कि मास्टर साहब, ई बतावा जाए कि जैसे हमरे पास 10 अंडा है और वमहा में से दुई ठो टूट जाए और दुई ठो के आमलेट बनाए डारेन और दुई ठो का बेच दिहन, तो हमरे पास कुल कै अंडा बचा? अच्छा, तो उहे कहिन चार। सही तो कहिन? अरे बड़की अम्मा, तुहू एकदम पगल हो का? मने इतना आसान सवाल है, मने हम नाई जान पाइथन का? अच्छा बड़की अम्मा सुनो, दुई अंडा फूट गवा और ओकर आमलेट बन गवा और दुई अंडा हम बेच दिहन, तो 10 अंडा में से चार अंडा निकर गवा, तो कै अंडा बचा? छह अंडा। तब अबहिन के कहत रहू चार। अरे मोरी मैया, ई तो दर हरामी है आई बिहवा। जैसे तू नहीं रिसिहा परी हू, वैसे वनहू रिसिहा परे रहे और उठाइन डंडा मारे खत्ती और हम भाग लिहन वहाँ से। कल्लू, इतना शरारत करब अच्छी बात नाई है भैया, अभी तोहार पढ़े लिखे के उम्र है। पढ़ लिख लियो भैया, आपन सपना पूरा कर लियो। अरे बड़की अम्मा, घर वाले तो नींद पूरा होइ ही नाई देत हैं और सपना पूरा होए दीहैं। 5 बजे जगावे लागत हैं, कहिहैं कलुआ उठ, उठ, सबेर होई गए, सबेर होई गए। ऐसन मेर जगावत हैं कि जान परे कहूँ जंग छिड़ा हुए और वह जंग के आखिरी सैनिक हम ही बचा होई। अरे तो कौन गलत करत है तोरे घर वाले? उगता सूरज देखे चाही, डूबता नाई। सबेरे सबेरे जागब सेहत के लिए बहुत फायदेमंद होत है बेटा कल्लू। अरे तो हाँ, थोड़े तनी इत्मीनान से जगाओ, तसल्ली से जगाओ, आराम से जगाओ। हाँ, बतिया तो तोरो सही है। हम जाइत है भैया, हमें अबहीं खाना बनावे के है। ऐसे कलिया गएन बजारे, और बजार महिया यतना भीड़, यतना भीड़, यतना भीड़ कि यतना मेहरारू आए रही और सब मेहरारू अपने मर्दन के साथे। यतना भीड़ देख के हमार जीव कचाई गए। अब हम लगाएन आपन खुराफाती दिमाग, निकारेन जेब में से मोबाइल और लगाएन काने पे। और बजारी महियन एक दाई घूमेन हम। फोने पर यक्कै बात हम कही कि तोहरे मेहरारू आज दूसरे के साथे बजारे में घूमत ही। यकीन नाई करबो भैया, 5 मिनट में पूरे बजरिया में यक्को मेहरारू नाई देखाई पड़ी। अरे भिंडी भाटा चौराहवा पहियन यतना महंग, बजरिया में 10 रुपया किलो होई गवा, खरीदही वाला केउ नाई है। हम कहन अब गठा, अब मजा आई बजार करत। तैं मार खाए वाला कमवे करत है। अरे कुछु नाही बप्पा, एक जन के दुकानी पर गएन और उनसे कहन कि जतना बियाड़ बियाड़ भिंडी है, जतना खराब खराब भिंडी है, वका कुल मिलाए के एक पन्नी में हमार भर दियो। जैसे कहन वैसे वही किहिन, वही सोचिन पाई गेन मुर्गा, कुल सड़लका भिंडिया बेच लेबै इनसे। जतना खराब भिंडी, जतना बियाड़ भिंडी रहा, कुल वही पन्नी में भरिन। हम कहन कि ऊ पन्नी अब साइड में कइ दियो, अब यमहा में से जौन कुल नीक नीक भिंडी है, और यमहा में से फटाक से 2 किलो तौल के हमें दइ दियो। आय? यही मेरवक झटका जोर से ओनहू का धीरे से लाग। लेकिन वह का करें, बजार में ग्राहक ही नाई है, तो का करिहैं वह? वृंदावन में रहना है तो राधे राधे कहना है। वाह रे कल्लू, कबो कबो तो हम्मे शक हुए लागत है। कवन चीज बप्पा? इहे कि तोय हमरे बेटवा हुअस। हाँ बप्पा, ज्यादा टेंशन ना लियो, हम तोहरे बेटवा होई।